बहुरिया, ओ बहुरिया, काहे के सब्जी बनाई है बेटा? हाँ अम्मा, सही आ कहती हो, काहे के बनाऊं? आलू गोभी के कि आलू टमाटर के कि आलू मटर के? अरे जौन तुम्हार मन हो, जौन नीक लागत हो, वह बना ल्या। ए अम्मा, रोज रोज सब्जी खाए जी अकता ग है। हाँ, आज भाजी न बना लेबे, भाजी टोर लइहा। अरे तुम्हार मन है तो फिर टोर लइहो। हाँ, तो बना लीन्हा, खा लीन्हा, कौन लागत है, सब्जी तो रोजे रोज ही। हाँ अम्मा, सही है, टोर लावा, आ टोर के फिर बनइबे तो ज्यादा नीक लागत ही। जब लग रोटी पहिले आ चूल्हा मा, मैं भाजी टोर के लौती हूँ, तब फिर बना लेबे भाजी, बाद मा बघा ले, चाउर रोटी बना ल्या। हाँ ठीक है अम्मा, बना लइहों, जा टोर लावा। अरे कलुआ के अम्मा, ओ कलुआ के अम्मा, चल भाजी टोरे नहीं जाती अही? अरे आवा तुमहूँ, टिल्लू के अम्मा बहिने जाती हो का? अरे कलुआ के अम्मा, चल भाजी टोर लई। अरे देखती हो, अबे के दुलहिन साथे मैं कहाँ रोटी ओटी पिसान उसान मार दूँ, और रोटी ओटी पवा दूँ, फिर जइहों। त कहे साथे खाना बनवइहे का पुतऊ के साथे? अरे तो का हुई गस, पुतऊ आसु बिटिया है, उनका तो जीवा है तन के जाड़े मा, मैं कहूँ साथे मिलके अपन बना लेत है। अरे बहुरिया, ते अकेले खाना नहीं बनाव करती है, सास के आसरा लगाए बैठ रहत हिया। अरे नहीं टिल्लू के दाई, मैं यहाँ कहि दीन रहे हूँ कि हम बनवा लइहों। अरे चल फिर टोर लई, बना लई खाना, रोटी ओटी। अरे हाँ टिल्लू के दाई, मैं अबे न जइहों, थोड़ी से खाना वाना का इंतजाम लगवा दूँ, अकेले परेशान होत रहत ही, अब फिर जइहों। ठीक है, मैं ही जाती हूँ फिर। हाँ, हाँ, जा, चली जा, टोर लावा अपन। अरे या तनन के मन देखियो, सास पुतहुन का प्रेम, आज मोह तो करया जमा होल गा है प्रेम देख के। इतना प्रेम, इतना प्रेम सास पुतहुन मा कि मैं का बताऊं, इतना प्रेम तो मैं कतौ देखे नहीं हूँ। पूरे गांव भरे मा नहीं है इतना प्रेम। अस प्रेम है कि जना महतारी बिटिया है, इतना प्रेम, साथे खाना बनौती हैं, साथे जाती हैं। मैं तो देख के जर गा। एक हमरे घर मा आई है या तनन के कि मैं का बताऊं। आ ये मोटल्ली का जय तक लड़ाई न करवा दइहों, तय तक मोह पेटे मा पानी न पची। ये मोटल्ली बहुत प्रेम गढ़ाए है ना पुतऊ से। आ जय तक मैं मोटल्ली के पुतऊ से लड़ाई न लगा देहों, तय तक मोह पेटे मा पानी न पची। आ दो बार आइहों जइहों, हाँ, आ न कुछ बहाना मिली तो कुछ मंगही चली जइहों। अब पता नहीं मैं भाजी के खेते मा आ गई हूँ या प्रेम देख के कि कौनो चारा के खेते मा आ गई हूँ। एको मुही उधे नहीं है, आ न टोरे मा मन चलता, मुही तो लागत है भाजी न है या चारा है कौनो। अब जात हूँ देखियो का करती हैं, का नहीं करती हैं। बहु मोटल्ली बतात ही, मोह पुतऊ एत्ती नीक ही, मोह पुतऊ एत्ती नीक ही, जौन आई है। बहु गाँव भरे मा घूम घूम के बतात ही सराहना। अब मैं बतइहों यही का, केत्ती सराहना बतावत ही, केत्ती नहीं बतावत ही। या भाजी या चारा मुही एक देखात है, आ पूरी बस वह मोटल्ली मुही देखात ही। ये बहुत देखात ही ना, ये हिटलर बनी है। मैं यही हिटलर आज देखइहों। अब मोसे एक दिन कहत रही है, "आई तुम्हार पुतऊ से कसता पटरी नहीं खात या, मोह पुतऊ से तो इतनी पटरी खा जात ही कि मैं का बताऊं।" अब मैं बतइहों यही का कितनी पटरी खाती। अब मैं तो ये भाजी या चारा ना टोरिहों, अब सीधा जाती हूँ वही के घर जाऊँ, देखूँ का करती हैं, का नहीं करती हैं। बहुरिया, ओ बहुरिया। हाँ दादी, कहे खितिराय? आए दुलहिन, दो तीन ठो टमाटर दइ दिहे का चटनी बाँटे का, अब फिर मैं बाजार से लइहों, बाबा लाई तो मैं फिर तू दइ जइहों। अया हाँ दाई, तुम लइ ल्या, देवों का काम नहीं है। हाँ, तुम बाँट के खा ल्या, लइ जा। आई दुलहिन, हाँ, मैं दइ जइहों। अया हाँ, तुम चटनी बाँट के खा जा, कुब्यारा होती हैं। आई दुलहिन, ओ मोटाली, कहाँ चली गई सास तोर? आई चली गई हैं, अरे अबे चली गई हैं। आ चली कहती रही कि भाजी मैं कहाँ टोर लावा, आज भाजी का मन चलत है, सब्जी खाए खाए रोज जिया घाय गरा है, तो टारे आ चली गई हैं। हाँ, मैं कहत रही हूँ कि चल मोर साथे चली, तो नहीं गया है। अरे ओत्ती बेरा थोड़ी इंतजाम लगवा दीन ही ना खा पिए का। ताया मैं चाउर रोटी अपन बना डारे हूँ, पिसान उसान मार गई रही अम्मा, तो आ चली गई हैं, अब सैतारी पाई हैं। आई दुलहिन, बहुरिया, मैं तुही एक ठा बात बताऊं, बुरा ना माने। अया हाँ दादी, मैं बुरा ना मनिहों, कहे खितिराय? अया, कहती हूँ, कहू से बताए ना, तोरे भले खितिरा कहती हूँ। अई का दादी, का है, बतावा? आई पता है बहुरिया, ये मोटल्ली गे रही है मोरे साथे बजारे, तो वो तोर जेठानी का इतने कपड़ा, ओढ़ना, मिठाई, सब कुछ लाई है। आ तहूँ का लाई है कि नहीं लाई है? नहीं, हमें तो नहीं लाई है। यही से हमें कहती हूँ कि बाहर मिठाई मिठाई करत ही, अब जित्ता सामान लावत ही, सब जेठानी का तोरे दे आवत ही, मारे पियार के वही लावे, या वही के लड़कन का लावे, और सब मिठाई लावे, और सब जित्ता सामान लावत ही तो बाहरे दे आवत ही। अब बता, ते इतनी सेवा करत हिया, इतना प्यार करत हिया, और इतना बाहर बाहर आ करत रहती कि ला तो खा का बनवा लो, पे का बनवा लो। अरे दाई, चाहे कुछ लावे चाहे ना लावे महिका, अब हम उनके पुतहु आहिन तो हमार फर्ज तो बनते है सेवा करे का। अरे बहुरिया, तना विश्वास करिहे, और राम दे के अबे हमारे साथे मेला गे रही है, तो मेला में हुन जलेबी, समोसा, सब न जाने चाट, पकौड़ी, केतना केतना खाए आई है, जेठानी का तोरे लेवा गे रही है, तुही या घर में बैठा जाती, और लाई के दीसी तुही कतों कि नहीं दीसिया? मोही तो नहीं लाई है, परसादी ले आई रही है महिका। अरे तो ये तनन के सास आए, ये तनन के सास का प्यार करा करथिया। आज हम दे आई अदर की आज अम्मा का, अम्मा पूछियो, हाँ, अब पूछियो, अदन को मुही कहि देहे कि आज मो पे पाँव चाप दे, तै मैं बताइहो कि जा वहीं से चपुआवा जेठानी दीदी से, मोसे न चपुआवा। अब बहुरिया, मोर नाव न लगाए कि एतना दाई बतात रही है। आहा, आहा, दाई, मैं ना कुछ बताइयो। अदन को आज पाँव चापे का मुही कहिन, तो आज पाँवे अल्ढा देहु। हाँ बहुरिया, यह काम तो तुही पहिले कइ द्यावा चाही, लेकिन तै समझे में बहुत देर आ कइ दीन है। तुही सीध साधा जाने रही है, तो जनती नहीं ही कित्ती मोटल्ली कित्ता नाव जाग आए है। हाँ, यही से हमें तुही समझावत रहती हूँ। हाँ, कि तबे छोट यही, तबे समझत नहीं आही। हाँ बहुरिया, मैं जाती हूँ। आ टमाटर तो लहे जा। अरे बाबा ले आओ ही, जब तक मैं दरबार में ओधी रही हूँ, बाबा से कही तो दीन रहे हूँ। अब जात हूँ, थोड़ी से कलुआ के अम्मा से मिल लें। अस न हो कहि दे कि बुढ़ियाना आई है मो घरे, मो से नहीं मिली है। अस न हो तो कहे लागे कि मो पुतऊ का कुछ सीखे पढ़े गे है। और जाए तक ई सास पुतौहन के लड़ाई न करवा दो, तय तक मो जी मा बोध न लागी। बहुत बतात रही है ना, मैं बतावत हुई मोटल्ली का। है कलुआ के अम्मा, नहीं टवारे गई का भाजी? बहुरिया तोर कहती कि भाजी आ टवारे गई हमें। आए मैं अबे गोरुअन का पानी देखा दे, फिर मैं कहाँ टोर ले हूँ, यहीं ठो तो आए है, बाए हूँ थोड़ी से, तो यहीं ठो टोर लग जाई हूँ। आई कलुआ के अम्मा, एक ठो तुझसे बात बताऊँ, मैं सुन के आय आई हूँ, मैं भाजी टवारे नहीं गई हूँ, तुरते आ गई तो लगे, कहू से न बताए। आई बतावा टिल्लू की दाई, कौन बात आए? आई हो तो उनके अम्मा हरे कहती रही हैं, कल्ली के नानी हरे अब बतौती रही हमें, कहे कि खा का नहीं देती है पेट भर पुतऊ का कलुआ के अम्मा। का कहती हो तुम? विश्वास तो मुई होत नहीं है कि यतना बताई मोर पुतऊ। अरे तोरे आगे ऐसी ना आए, नहीं वही तना आवे जा में कौन मेहरिया निकरती हैं, तो बस वही से बुराई बतात रहती, कहती थी कि इतना मोटल्ली खाती, उतना मोटल्ली खाती अपना, अब मोर खा में जरत बरत रहती। आए, ये तना कहत रही है, बड़ी छछटा बतात रही है, बाहर से राम राम, भीतर से कसाई के काम, बाहर से तो अम्मा अम्मा मुही कहत रही है, आज तक नहीं कतो कहिस, आ ये तना कसता कहिसी। आई मैं जाती हूँ कलुआ के अम्मा, अते अपाय पुताऊ उताऊ से न लड़े भिड़े। ए, मैं तो जाती हूँ, तुरते पूछियो। हाँ, इतना छटापन मुही नहीं नीक लागत आए। हाँ, जा, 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 जा तक ना मैं लड़ाई करवा दूँ तो मोर पेट में पानी नहीं पचवा। काहे छोटकी वा, इतना तुही दीन हो, इतना तुही खाए पिए का कीन हो, लेकिन तू वहू मारे इनसे बताते कि मैं खाना नहीं पौती हूँ, मैं पहले वाले का नहीं पौती हूँ, आए, तो का मारे इनसे गाँव में बतावत या मारे मुँह से बतावे? आय अम्मा, मैं यह बात तो तुमहू से पूछती हूँ, आय कि का तो इतना तुम्हें माने हो, अपन महतारी जैसे मानती हूँ, तबहू तुम मोर साथे कपट छल करती हो, आय जेठानी के कितना देती लेती हो मुझसे चुरा के, वही के लड़का बेटन के कपड़ा लेवावा, और वही द्या, इंगे उंगे जा तो समोसा ले आवा, वही खा, तुम खा, आ खा के चली उती मुँह पोंछ के, का तो आज तक मुँह के कुछ लाई हो, बता द्या। आ तोसे को आइन तना कहो है? तुमसे को आ कहो है? मैं जाती हूँ, लेवा के लौती हूँ, जो को कहो है। हाँ, महू आया सोचत हूँ कि दूध का दूध, पानी का पानी हुई जे, जल्दी जा लेवा के लावा। अरे टिल्लू के बाबा, दाई निहा का टिल्लू के, देख ले कौन तना लूझ लुझाए आई हैं। हाँ, पुताऊ से मोरे, आ केत्ती लड़ाई दांती होती। आई कलुआ के अम्मा, तुम कह के बातें आ कहती हो, हैं? एतना के थोई निहा टिल्लू के दाई हमार। आई एतन के निहा तो लुके लुके सुनती निहा, बोलावा मो पुताऊ के आगे कह दे, जौन जौन बातें कही नी मोसे, तो हमार झगड़ा पटा जाई। आई गोहार रे आगे, लाते खरा फुराई करे खितिर। अरे टिल्लू के दाई तो इतनी समझदार ही कि जो कोई लड़ाई करत है, वही के लड़ाई बंद करा देती। तुम कैसा बात करती हो कलुआ की अम्मा? तुम निकारा बाहर का, नहीं मैं हाथ पकड़ के घसीट ले गई हूँ। और टिल्लू के दाई, देख कै का कलुआ के अम्मा आई है। कहे का कलुआ कि अम्मा ते आ गई है। चला पहिले तुम, नहीं मैं घसीट लइ जइहों। इतना जबरदस्ती करिए। जा, जब कर नहीं तो डर काहे का, जा। देख ले, यही कहती रही कि खाए पिए का नहीं देती है कलुआ के अम्मा अपने पुताऊ का। हाँ अम्मा, यही तो कहती रही कि जेठानी का समोसा जलेबी ले आवत ही तो वही देत ही, कपड़ा ओढ़ना सब देत ही, और सब वही का मानत ही। मैं कबे कहे हूँ? मैं कुछ कहबो भई हूँ? रुक जा, तुम अस न मनिहा, जाए तुम्हारे ऊपर लाठी परिहे, ताए रे मनिहा, मैं बाबा से कहे हूँ थोई से। आई गोहर मैं सोचत रही हूँ, इनके सास पुतहु के लड़ाई का, अब मोरे बाबा से न लड़ाई हुई जाए मार धाड़, मैं जाऊँ देखूँ। देख ल्या भैया बहिनिया, इन तना सास पुतहु का मड़ई लड़ुआव करथे, तुम न कहू के बाय में लड़ुआव में पड़्या। हाँ, वीडियो नीक लागे तो लाइक, कमेंट, शेयर कीन्हा।